अरे जानू, आज गए ना है उनके, हाँ, उनके का नाम निबरू के। तो देखेन कि निबरू के महतारी आज अपने पूतन पतोहन से 2 दिन से ठना रहा झगड़ा। तो वह झगड़ा के चक्कर में वह 2 दिन से खाए पिए नाहीं रही। अब बहिनी खइहस का, कवन मेर खतम करे? तो कुछ तो करहिन चाही। तो छछंदी जनता हो कौन मेर होत ही, छछंद देखाइन आपन। वही कहिन कि हमरे महारानी आई हैं। हाँ, और देखाइन नाटक कि मानो उनके महारानी आई हैं। बताओ, महारानी सबके ऊपर आवत ही, देवी देवता कोई के ऊपर आवत ह? अब बहिनी ई कहि के वे देखाइन आपन डांस, नाचे कूदे, मानो जैसे लागे डीजे बाजत है। और मार घुमावे, चक्कर मार करे रहा, बतावे का हम महारानी होई, 2 दिन से इनका काहे भूखन मारियो बहिनी? डरवावे खातिर, हाँ। अरे डरवावे खातिर, पूरे घर भरे का अपने कसनी में करे खातिर बताइन कि हमरे महारानी आई है। हाँ, ई छछंद हमसे ना होई, और ये हमें छछंदी का देखी तो देखे आग लग जाती हमरे। हाँ। अरे कलिहे वहाँ बताई थे, बहिनी परपंच न करे लाग्यो। हाँ, निबरू महतारी काल जवन नाटक देखाइन। हाँ, हाँ, बैठी रही देखी, वही नाटक देखाए रहा है। पहिले तो गोल गोल घूमी कि हमरे महारानी आई है, फिर हाथ गोड़ बहावे लागी, फिर कूद के नाचे लागी। हाँ, यह नाटक। खाली ई नाटक जानत हो काहे खातिर किहिन है कि पूतई डांटे ना, पतोहई डांटे ना, मर्द कुछ ना कहा है, या खइहस। महारानी सबके कृपा करथी, सबका आशीर्वाद देथी कि कोई के ऊपर आवत ही। अब ऐसा ऐसा आई जाती बिना नहाए धोए, फर्ज ना रहा हो, नियत तोहार सही ना रहे, तोरे ऊपर महारानी आवत ही। हम तो नाहीं सुना, हमरे ऊपर नाहीं आई। हम संझा सबेरे रोजे धूप अगरबत्ती करीत है, हमरे नाहीं आई ऊपर, क्योंकि हम जानित है महतारी आए, वो दुनिया के महारानी आए, वो दुनिया बनाइन ही, वो कोई परेशान करिहैं? और वह बतिया काहे कहिन कि हमका 2 दिन से भूखन मारिन, उनका हमरे ऊपर खइहस के रहे, वो अपने बने रही, और कौन नाटक दिखौती? यह नाटक दिखाए दिहिन। अरे, ई कहा, हमरे अस मालिक नाहीं पाया है, नहीं पीढ़ियाए दीन जाती, मार पीढ़ा, मार पीढ़ा, गोड़ हाथ उनके बटोर दीन जात। तो भैया, सबका एक बार फिर से ये निहोरन चाची के तरफ से राम राम, प्रणाम। आप सबका नवरता और दशहरा के हार्दिक शुभकामना देत है और तुसे सबसे कहित है कि हमार वीडियो खूब देखो, खूब शेयर करो, खूब लाइक करो और लाल बटन जे ना दबाए हो ते लाल बटन दबाओ। और एक बात और जरूरी जौन कहा जाइत है तौन आज कहि के रहब। बहुत जने हमरे चैनल के कॉपी करत हैं, हमरे नाव से, रमेश दुबे के नाम से और उन्नति फिल्म्स हाउस के नाम से आपन चैनल बनाए हैं। तो सावधान ना हो बच्चा, उ चैनल हमार ना हुए जौन बनाए हैं। हमार चैनल एक्के है जौन के नाम है उन्नति फिल्म्स हाउस और ज़्यादा से ज़्यादा ओपर सब्सक्राइबर हैं, तो वही का लाइक करो और जे लाल बटन न दबाए हो ते लाल बटन दबाओ। हम फिर अइबे नवरात्रि के, तुका सबका लख लख बधाई, ढेरों शुभकामना। महारानी के पूजा करो, जागरण में खूब नाचो, खूब डांस करो, हमहू बुलाओ, हमहू नाचब, हमहू डांस करब। राम राम, नमस्ते।